बाप हो, देखो, अरे हमार बपई, इतना सेब। अरे बहिनी, ये तो कुल सेबवे लदा है किनारे से। ई सेब देख के जिउ खुश होइ गया आज। इतना रोज बजारे से सेब लाई जात है, लेकिन इतना नीक बजारे में कहियो मिला नाई। वो तो कहो आज किस्मत अच्छा रहा कि कहेन चली बगिया को और घूमि आई। चली आयन तो जानो काम बनि गए। हाँ? और अकेले चली आयन, दखिनहिया के नाई बुलायन। और ई खेतवा केकर हुए? लागत है कि बड़की जिज्जी क हुए। मनई मजूर लगाए ही तूरे उरे खत्ती। अब अकेले ठिकाई नाई, लाओ दखिनही लगे फोन लगाई, बोलाई दखिनहियो कहिया। मनई अपने काम में बझान है, हमरे सब यहाँ से तूर लियाई और निकल जाई घरे। रोज खरीद खरीद लावे पड़त है, इतना महंग है, और तूर लिया जाए यार तो नौरातन में बुक जाए पूरा। हेलो, हेलो, दखिनहिया? अरे तनिका ही चलिए उते खेतवा कोइहन, ई खेतवा में आयन हम, बहुत जरूरी काम है, जल्दी आओ। हाँ, हाँ, कुल काम धाम छोड़ दे, जल्दी से आओ। हाँ? अब आवत ही दखिनहियो, अब हाली हाली तूर लिया जाए दोनों मिली, बस निकल जावा जाए ये किनारे से। अरे का हो ललका, का फोन लगाए रही हो? अरे आ गए दखिनहिया, आ गए, बहुत नीक काम है। अरे ई तो बड़की जिज्जी के सेबवा खेतवा में कहाँ पहुँची गई हो? बड़की जिज्जी आई का? अरे नाही दखिनहिया, बड़की जिज्जी नाही आई, हम अकेले आए हैं, तही नाते तो तोका बोलाए ना चुप्पे से। हाँ? अब एक काम करा जाए, रोज इतना महंग सेब खरीद के लावा जात है बजारे से, और ऐसन मौका मिली नाई कब्बो। लाओ, हमें से तूर लिया जाए दोनों जनी, और पूरा नवरातन में उग जाए, खरीद के लावे के नाई पड़ी। सही कहा थी ललका, बड़ा बढ़िया चांस मिला है आज। बड़की जिज्जू नाई है घरा, देखे ना ना, हम तो कही तोहरे संगरिये आए हैं, लेकिन वो लागत है कहूँ दूसरे जगह ही गई हूँ। लाओ दोनों जनी हाली हाली तूर लिया जाए, एक एक टोकरी भर के, बस भाग चला जाए। हाँ? ठीक है दखिनहा, तू हाली हाली तूरो, हमहूँ तूरी थे। अरे ललका, तू तूर पायो कुछ? हम तो तूरेन टोकरिया भर के, आधा कच्चा तूरे हन, आधा पक्का। अरे दखिनहा, हमहूँ तूर भयन, हम तो खाली पकल के तूरे हन। तो तूर भय हुआ तो चलो हाली हाली उठावा जाए तो चला जाए। नहीं कहूँ बड़की जिज्जी आई गई तो अब हमरे सबका कुल काम बिलाई जाई। हाँ, हाँ, दखिनहा, सही कहा थियो। चलो, नहीं तो कहूँ बड़की जिज्जी आई गई, तो अब सारे जुगाड़ पे पानी फेर दी हैं। अरे मोरी मैया, हमार तो जियरा खुश होइ गया सेबवा देख के। चलो ललका, धरो मुड़े पे और चला जाए। मनई मजूर अभी व्यस्त है अपने कामे में, नहीं तो अब कौनो देख ली है तो गुहार लगाई दी है इससे। अरे, ई के हमरे खेतवा में बोलत है बहिनी? तो मेहरारू का आवाज आवत है। मेहरारू तो को कमवे नहीं करत ही खेतवा में। अच्छा, चली थे खेतवा में देखी थे के हुए। अरे ये दखिनहा, वह तो बड़की जिज्जी आवत ही। अरे मोरी मैया, अब का होई? हाँ? अरे कहाँ ललका, कहाँ बड़की जिज्जी आवत ही बाप? अरे ताको वह, वह यहाँ ताको ही। अरे सही कहा थी ललका, अब का होई? अरे ललकी दखिनहिया, तू अरे यहाँ का करत हियो? का रे दखिनहिया, हम तैन तोरे घरे हिया रहे, और तो यहाँ हमारे हमरे खेतवा में पहुँची है। अरे बड़की जिज्जी, ललका आए रही तो फोन लगाई हमरे लगा तो हमहूँ आयन। का रे ललकी, तोरे इतना नाई डर लाग, मरी बपई, इतना सेब तूर डारे। अरे जिज्जी, आए रहे नहीं वरियन देखेन तो कहन लाओ थोरे तूर ले। अरे बताओ, ये थोरे सेब है? ये कुंटल भर सेब तूर डारे है, थोरे सेब देखात है तोका? हाँ? अब पकलका तो पकलका है, कचलको कुल तूर डारियो। अब ये भूखी हो तोहरा दोनों जनी, भूखी रह के चोरी करत हियो। मारी सज्जन सेबवा फूक के ढेर, यस तोहरन के ढीढ़ा में आग लाग रहा। का करे भूखी पियासी रहत हियो जब नाई रह पावत हियो? बताओ भैया बहिनी लोग, ये दोनों जनी 9 दिन के भूखी रह के आई हैं चोरी करे। माता रानी नाई डरानी के नहु देखत होइहैं। इतना तू नाई सोच पायु कि बड़की जिज्जी कितना भर्ती लगाई हैं सेबवा में। दिन भर मनइये मजूर करत रहि जात हैं। तोहरे दुइ जनी जिंदगी भर चोरी करे हू, उहे करे तोहरन के आवत है। मेहनत मजूरी कइके तो खाए नाई पावत ही दुनो जनी। अरे बड़की जिज्जी, तूरे रहन तो अब्बे जाइत तो तोहरे घरा लई जाइत, देखाइत कि ये तूर के लायन, ना हो तो पैसा दई देइत। अरे हे सुनो भैया बहिनी लोग, अरे हे कई सुनो, ये लई जाती हमरे घरा देखावे हम्मे। अब्बे ना आए होई तो चुप्पे से लइके निकर जाती घरे, हम्मे लई जाती देखावे। काहे अइसन कहत ही बड़की जिज्जी? अब वही तोहरे घरे दे तो जावा जात, तब देखावा नाहीं जात। अरे भल गड़मत के दुनो जनी चली रही हो, सारा सेबवा फूक के धई दिहु। हाँ? अरे जब वैसे कहि दिए होती कि बड़की जिज्जी पैसा नाहीं है सेब अब लावे कत्ती, तो थोड़े दे देती हूँ। तो बड़की जिज्जी इतना निर्दयी नाहीं रही कि चार ठो सेब नाहीं दे पौती तोहरन का। लेकिन जस करियो दुनो जनी बहुत अच्छा करियो है, अब मांगे लायक तो नाहीं रहबो कब्बो। ऐसे भैया बहिनी लोग केरा बैठुआ हैं, वहूँ दुनो जनी गई, चार चार घर केरा काट के बैठी रहे। जहाँ रहत ही, जहाँ बड़की जिज्जी के मिटावे पे लपटियान रहत ही। अवस कहिए, "जवन हयू तवन तू ही हयू बड़की जिज्जी, और हमरन के किए है?" ई खरती है बड़की जिज्जी कि सझैया उन्हें माटी के तरे तोप दियो। अरे बड़की जिज्जी, ऐसे काहे कहत हियो? ऐसन हमरे सब करब? करत हियो दुनो जनी, और करे काव है अब? मार बपई, हमरे तो सोचे ना आयो रहत है कि ललकी दखिनहिया ऐसा हम्मे मिटावे पे लपटियान ही। हाँ? काव एन्हन के बिगाड़े हैं हम? अरे काहे कहत हियो ऐसन बड़की जिज्जी? हमरे सब काव मिटा लपटियान हम तुहें। बोले ना ललकी, बहुत होई गए, अब बोले भर ना। अब कल्ले में दुनो जनी जौन तूरे हो, उठाई लियो और निकल जाओ दुनो जनी। जौन पाप पुण्य करो, तोहरे ही सब करो। हमार तो दिमाग वैसे नाई काम करत है। अरे बड़की जिज्जी, अपना नाई चलबो घरा? जाब काहे नाई? यही खेतवे में रहब थोड़ी, जब खेत बारी कुल देख पाइब तब आइब। अबही जाई ऊ अरियन देखी आई, तोरे यस कहूँ चार जनी और न पहुँची हुआँ, फूकत हुआँ हरियो। ठीक है, तोहरे दुनो जनी जाओ, अब हम जाइत है मनई मजूर कबार देख के, तब लौटी था घरे। लेकिन आज बताए दी था, आज के बाद हमरे खेते के आए पीछे कहूँ देखाए ना परी दुनो जनी। हाँ? नहीं, हमसे बुरा तो होई नाई। ठीक है ललका, चलो तब चला जाए। हाँ चलो दखिनहा। अरे दुनो जनी छुच्छा काहे जात ही, जौन फूक के धरे हुए का के लेके जाई? ना ले जा बड़की जिज्जी, बाजार से मंगवाई लेब। इतना जब बात लागत है, तो यहाँ का करे चली आए रही तूरे? बजरिया से मंगा के नहीं खाई लिए के रहा? अरे बड़की जिज्जी, गलती होई गए, अब नाई हमरे सब तूरा जाई कहियो। ठीक है, जाओ, जाओ दुनो जनी, हम बेच लेबो का। चलो दखिनहा, चलो, चला जाए। आज चली थोनहु सबका बताई था कि तोरे सबका देख रेख खत्ती लगाए हैं कि ई फुकावे खत्ती। सब जने इकट्ठा होई के एक्के ओर काम करे लागत हो यार, चाहे जे तूरे ले जाए। घरे रहो तो घरे मुँह पिराए लागत है बोलत बोलत, खेते में पहुँच जाओ तो खेते में। कहूँ सुख नाई है। अब तक तो हम खेत बारी देख के लौट जाइत, ये दुई मिली हमें बझाई दी हैं। हाँ?